न जानी कौन घर बियाह कौन कइ देहेन कि खटत खटत जान ला कि दिन भर परेशान रही थी। इतना मनई है, दिन भर सबको बने चपाई, अब जिन्हें पता ही नहीं है ना, का जाने कहाँ उड़ा रहत है दिन भर। समझ ना आई बा, का करी, का ना करी, आवे जब बताई। ठीक है। काहे कहीं बैठी है? कहाँ पे ये का करे बैठी हो? तोका ना जानत बा का करे बैठी ही? का करे बैठी, हम तो नहीं जानते। बैठे, तोका बताई का करे बैठी ही, बैठे। का करे बैठी ही? बताओ। तोका बताई दे साफ, अगर तोका हमार प्यार चाही ना, तो अपने घरे तू अलगौजी करा, ना हम तोरे साथे रहबो, हम ना बताई दे। अरे का चाहती हो, तोरे प्यार खातिर अपने घर दुआर छोड़ दी? आज के बाद तोका समझाउब न, बताइ देत ही। अगर तोका हमार प्यार, हमार साथ, अगर तोका जरूरत बा, अलगौजी अपने घरे करवावा, नाहीं तो हम रहब न तोहरे लाए, बताइ देत ही। तो जानती नहीं हो, कोनो काम धंधा हम करबे नहीं करी। कैसे हो बताओ, अगर भाई ये झगड़ा कर ले, पापा झगड़ा कर ले, घर से निकाल दे, कहाँ खाई मुझे बताओ। हम ई सब कुछ ना जानी। तोहरे एक बहिन बाटे ना, कोनो काम करत ना है, पूरा काम हम इनका करे के परत है। तो तू कुछ ना करती? हम तो करबे करी, तोर बहिनिया ना करते, तोर महतरिया ना करते, और झगड़ा ऊपर से करत है। इतनी गर्मी परत बाटे, कुल मिला के हमाइन बड़े चपाई थे, तोका देखात ना है? अरे काम रो मार क्यों लागत बा? कहा थे कि चूल्हा फोड़ डाले हम। का करी, हमरे गुस्सा लग रहा, फोड़ डाले। तू फोड़े हो, बहिनी फोड़े आई? हमाइन फोड़े, खाना बनावत ना रही। अच्छा, हाँ, बनाई के खा फोड़ डाले। भैया कहाँ है मेरे? उड़ा हुई तोहरी ज्ञान हो कतौ। अच्छा, देखा ना क्या? नहीं, हमसे कुछ मतलब नहीं, हमसे तोसे मतलब है बस। मतलब बा? हाँ। अरे, कहीं का होत बा हो? यहाँ कौन कुल छर्रा उड़ावा जात बा, हैं? कुछ ना भैया, बैठे रहे, बैठे ही। यहाँ का बैठे, सिनेमा लाग बा का? सिनेमा नाम लगवा देते हैं। कहा तई हरदम कहाँ कोपान राख देते, हाँ? दिमाग में टेंशन में भैया झगड़ा हुई, बताओ देते हैं। झगड़ा हुई, उठा फेंक दे भाई। छोटकी देखत हा, पूरे बर्तन वर्तन पूरे तोड़ फोड़ डाए, आ चूल्हा पूरे फोड़ फाड़ डाए, जाने कि नहीं? ओका समझाउबो कि नहीं, मार दी। हाँ? मार दी, ओका समझाउबो कि नहीं? हमका तू मरवा भाई, हम तुमको मार दे भाई। काहे मार देवा तू? का गलती है का बोला? चूल्हा फोड़ डावत है। चूल्हा फोड़ डाए? हाँ। कहा इनका अलगे फर्क कर दे, दोनों परानी के हम कहन के। अलगे फर्क कर दे? हाँ। अरे सब जानत ना जा, शादी ब्याह करे त अलगे फर्क करही तो होगा। अरे तू ना जानता कहाँ कहीं दी है? हाँ? अरे तो कहा तई खाना पीने बने ओने कि भूखा ही मरी हमसे। हम कहा दे अपने बहिनी जा कहा, दिन में सबका मन बने में चपाई। अरे बपई हो पई, जनाए परत बा, एकदम होई गई यहू शिल्पा शेट्टी खाना बनाऊ। अरे उनसे कम थोड़ी है। हाँ? उनसे कम थोड़ी। अरे उनसे कम तो लागत नहीं, तो हमहू देखत ही। लेकिन रही बात कि हथवा अब ज्यादा कोमल होई जात बा। ये देखा बड़वार भौजाई है, वो बड़वार भैया है, वो कम बोली थे, ये अगर भाई ज्यादा कहा तो ज्यादा बोली, समझा? सीधा तो यार कि रहन सहन से होई जा, बढ़िया से होई जा, सब मिल घुल बनवा खा खियावा जाना, और ज्यादा कुछ करा जिन। तो हाँ, उस कह देता है ना, उस कह देता है। अच्छा। हम तोहरे घरे वाले पानी खियाउब नहीं। वे खियाबू? हम अलगे रहब बस। अरे ये तो कहीं ना कहते ना, हम ही तो कहे पड़े। हम अलगे रहब बस, हमारे क्यों आपके में ना रहब, हमारे कम ना बीते। नहीं, का करबू? हम अलगे बने खियाउब, तोका अलगे बने खियाउब, सबका ना खियाउब। ए, हमें खियाई, तो कन खियाई? ओ, हमसे बहुत दुश्मनी की बात। तोहर की बहिन बाटे, हमेशा सज संवर के रहा था, एक काम ना करवौते। ए, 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 जबानिये संभाल का तई बड़वा भौजाई हो, नहीं तो भाई ये काम गड़बड़ हो जात जानू। बहिनी के बारे में हमरे कुछ बोलू ने। तू तो यहीं रहबू, तू तो आने घर चली जा, बताओ का कहे उ? का हो छोटकू? वहाँ का कह लेता देखा था? भैया बहुत बोलती है। ना तो तू का कह लेता इनका? भाई, इनका हम छाड़ दे दे। अपने बहिनी ना बोलता, तू हमें क्या बोला था? बहिनी ना बोलता, बड़ा, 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 बड़ा। जितना तू टेढ़ भाई ये हूँ ना, तुका दादा से बताए तब तोके एकदम सोच के। ए, छोटकू, ज्यादा बोलबा ना, ये देखत है। ए भैया, ए। ये बस देखत है ना, गाड़ी में जाके खड़ा कर दे। हाँ? घर पे खड़ा करा। रहे दे, चला, चला, दादा, चला, फैसला हो, चला, पहले चला, चला। पहले चला, बताई तू। आज कौन नियन बहुत हमार मेहरारू, हमार मेहरारू खियो, तू पिया, तू कला बस बात है। ए, भजई सीताराम, भजई सीताराम, इनरवई में बकुली, भजई सीताराम। इनरवई में बकुली, भजई सीताराम। अरे राम राम। इतनी गर्मी बा, ससुर के रहाइश नाहीं। एक तो हमरे घरा वाले का जनी कहाँ मर गए, कौनो पानी के न पूछत हन, तो पूछ ले दादा पियासा होई। हाँ? एक तो लाइटियो ससुर का एक कट जात ही दुपहरियो, हम का बताई। अरे राम हो राम। का हो बाबू? हैं? देखा था तोहार बिटी। अरे भाई, कौनो मिली न रहन, बतावा, पानी के नाव रहे ससुर के, सबन मिली फाट पर इतना हम कमाया तू सबे। घबराओ ना, पानी तो नहीं जाए। हाँ। पंचायत हो जाए, पंचायत। पंचायत? और का? पानी बिना मरा जाता है का? और का, ससुर खाने पे आदमी मरा था? इनका का समझाया बाबू? का भा, का भा, बात का भा, का बताओ? का सरदार में गरम रहा से? का भा, का भा, बताइए का भा? अरे तो बाबू देखत ना, यहाँ गर्मी है तो आदमी गरम ना, का ठंडा रहे राजू, केहू जा, देखा सच लबिया। देख, हमसे सीधा सीधा बात करना, देखत है। हाँ, तो का बात है बोल? हाँ? का बात है बोल? मेरे मेहरू के ऊपर हरदम गरमात रहा। कहो, रागत तोहरो बियाह करावे पड़े। अरे भाई, हमार बियाह ना करे, करे, ना कराओ। का बात है बोला, साफ साफ बोला। कहाँ से नलके फरके कह दी? हाँ? कहाँ से नलके फरके कह दी? नलके फरके कह दी जाना। इनकर से मन बढ़। आ छोटकी से देखत है, बर्तन वर्तन फोड़ फाड़ देवत है, चूल्हा कुल फोड़ फाड़ दे है, खाना पीने कैसे बने? छोटकी के बिट्टी? हाँ। काहे को फोड़ दे चूल्हा उल्हा? अरे मारे बुरकली होई गई, सजो कैसे बने? अरे ए छोटकी रुको, बुलाओ तो बे तो, बताओ, बताओ, तू बड़ा भाई है, बोले ना चाहिए। बुलाओ, देखियो का बुलाओ। ले। का रे बिट्टी रमराटिया हियाँ? का बात है, तैं बताओ साफ साफ। ए बाबू, ए, तो पुराना वाला नाम ना लगा, करा, करा, का नाम प्राची है, काहे उल्टा सीधा नाम ले? अरे प्राची, फराची, स्कूल फिस्कूल को होय, हमसे ना आवत। हाँ, तो स्कूले नाम लग। अरे होय। बुढ़ाई गया तब ए भाई, पहले सुन पा, बाबू तो और सुना। जब हम एन कहे न कि इतना सज सवल टहरा तो खाना बनाए डाला, तो तोहर भैया बाबू ज्यादा हो रहा था ना, हम सबे तनी तनी खाबे करी थे। के कहे से? एन भौजी कहे न। करे? नहीं बाबू, झूठ बोलता ही। बिटिया, तैं हमरा ऐसे कहा थे? नहीं, हम नहीं के झूठ बोलता ही। तब जाना बाबू, हाँ। तबे कहा था कि हम केहू बदे खाना ना बनाब, हम अलगे हो जाबे, तबे हम तोहरे साथे रहब, नहीं ना रहब। ए लो भाई, कैसे तो हमको भाई के घुल मिल गवा है। का करे तोका बियाह के लाई जाई, हियाँ नाटे गावे बरे। हाँ? औरत रही हुई है। अरे तू चुप रहता जैसे कि अब चुप रहा। मेहरारू पक्ष लेता है। बाबू तू चुप रहा, इनका जवन हाथ मारब ना, जवन हाथ मारब ना, कनवा का डीजे बाजे डीजे। देखा मेहरारू चलती अरे ससुर, कवन गलती करब जब मरबे तैं? का बिगड़त या का दिन अलगे फरक कह दी। इन खुदे कहा देन, हमके कह देन, तोहर परिवार बनाए के ना खियाऊ। देखा, कौनो बात हमरे समझ में ना आवे, साफ साफ बताओ, तोने दोनों परानी का एक मन हो, तुहे बताओ हमका। एक काम बाबू करा है, जब तोरे समझ में आई आवे, जाता, कतौ पागल बन घूमता बाजारी में। ए, तोहरा सुना। बाबा राजू, ए, बाबू, सुन ले। सुन ले कि तो कहा, हमारे गलती है। अरे रमुआ, अरे रमुआ, हम तो ससुर के पागल हो गया। हमरे कहे के मतलब ई है, उन्हन चाहत का हवा है, का बताओ, चाहत का? चाहत है कि हम अलगे रहब, हम एक टाइम न रहब, बस। करे तोर अलगे रहे के मन कहत बा? हाँ। देखा बाबू, खुल गइल ना, देखा? चूल्हा उल्हा पूछ ले कि तो बाबा हमरे गलती है। देखा, रोज रोज की चाहिन हमका निक नाहीं लागत। बता देते साफ बात हम। अब हम पुरनिया मनई तोहरे सबके आशा है, कुआसा तू दोपहर हो ससुर का का चाहता हो, जवान करी क्या हमसे? हाँ? का चाहता, जवान करी क्या? तू ससुर न बुढ़ावा का? देखा बाबू, तोहर बिटिया हमरे साथे बनवत खियावत ना है, हमारे सबके बने बने खियावत है। हमारे में बीते जब समाज में, जब समाज में मेहरारू घरे माए, हमार मेहरारू हरदम काम करती भी ना करती। आ छोटका उल्टा सीधा बोलत रहत है हमेशा। ए चमेला, ए जबान में ताला लगावा। अरे रमुआ, का बताई हम, तोन्हन का करवासा है, हमरे समझ में ना आवत बा। हम यही करवासा है, इनके मुंह में ताला लगा के अभी हम अरे तो इनका तो ताला लगा दे ना, हम तो फी, फी, फी चपला दे। अरे तू कम, तू कम ना आया, रह गया तो भाई, फरिया देता ही। कहाँ गए बुढ़िया? ए बुढ़िया, कहाँ गए? हियाँ, हियाँ। हियाँ आवे तो, अरे माई, तो का आगे भाई, चाहे कुल मैडम देखत ये का हो भाई, घर का वन्हने करवासा, हमरे समझ में ना आवत, बताई, घर में तू रहा, तू देख ना पाऊ तू। मतलब ये है, गाँव, मतलब घरे झगड़ा के हारे जीते ना, लेकिन घरे सुख शांति हेराई जाए भाई साहब, कहत ही। माई तो अपनी बिटिया के मना ही बड़ा, बड़ा करे। इन्हन का करवासा, इन्हन समझ में ना आवत मरे। मन बड़ करे अपने बिटिया के खुदे। इनका लोग का बोली? इनका अलग, अलगे ले जाए, बाहर मन बा, अलगाई तो अलगाई दे, जाए अलगाई दे, अलगाई दे, इन्हन के जमाना है। मारे यहाँ आफत कई बहाई दे हैं। जब से आवे ससुर के 2 साल ना बेटा, नरक कई बहाई दे बाटे। बुढ़ऊ शांत रहा, धीरे कर, जाए, अलगाई दे, भाग यहाँ। इनका कुछ करे ना, वो कहे फेसबुक पे, यूट्यूब पे अपने बिटिया के गलती ना देबा, अपने बेटवा के गलती ना देबा, हमारी कुल हमारे गलती है ना। कुल हमरे गलती है ने, हम घर छोड़ चला जाते हैं। अपने मेहरारू का करत बा हमार बिटिया, तोरे आँखी चढ़ी तू समय ही रहत जा, हम घर छोड़ जाते हैं। हमरे साथे काम नहीं करौतीन। अरे नहीं पक्ष ले तू बिटिया के, हमारे साथे पक्ष नहीं ले। तू इनके से बोली बोला। कथा बिदा आई है, तो का हमार बिटिया, तो हमार बिटिया अगर करे तो कथा बिदा आई है। अरे बाबू कहा तई है, जो घोघिए ना भी है, डाक खींच लेती। का समझा? मन तो यही कहा भाई, हाँ, सब जने घर में उफर गया, घर में सब जने एक गाड़ी खगवैया, सब जने एक गाड़ी खगवैया है। हाँ? हाँ, हम जात ही। और का, सब आपन गाड़ी गहने धरे इनका है, ज्यादा ना देखे बाबू, जात है, फिर दोबारा हम तो सीधे बोलत हैं। हमने बेटवा गलती ना देबा। कहाँ जाबे ससुर, कहाँ जाबे? हमार जहाँ मन कहे। आपन टाठी लोटा ले ले, बर बर्तन ले ले, हाँ, मड़ही में चल, वहीं रहो। ना रहब हम ना, जब पूरा बनाए लेसन कहा सन पूरा हमार है, तो तोका देबे न करब। दूसरे पंचायत के मैदान लाग बाबा, बहुत दूर। आग मारो सब कोई, आग मारो। आओ, आओ, तोहन के बताई दे, यहीं घर, समझे कि नहीं तन? हैं? कहाँ गए बुढ़िया? देखिए आज बाबू कौन घर दे आओ, इन्हन के ये घर बताई दे, इम रहा। मारे यहाँ नरक कई बहाई दे, यहाँ ससुर कह के, हाँ? जियब खाब नरक कह दे यहाँ। का रे? का रे, तई भड़कत है, हाँ? ससुर नाते एक माटी का बस छोटवा गड़ियम डाल दे। अब, अब, ये घर देखत है ना? ये घर तो बिना छड़िया हवा। आय? छड़िया हवा घर ये दीने आम कराई दे। का तो का बीजे पक्का बनवाई दे? हाँ? हम कहा था जैसे उनका तो छोटका उनका बिना रहा, जैसे हम और थे ना। चल, देखत है? ये सही है। ए देख, ये आई छेड़ी बगल अपन खटिया मटिया लगाई ले, यहीं रहे। आ छेड़ी देखे, यहीं अपन खाए पिए सोए। अब तो का तनी साफ सफाई करी, छेड़ी कुल मुते गंधात बा। के? ये तू घर दीना बताओ कि अपने पेड़ों पर तो की घर देता? के? छेड़ के आवा? के आए तोहार नाना आग बने दे ही? हम बने दे। हाँ? कहा थे पक्कवा तू रहता, पक्कवा घर में एक कमरा कैसे पक्कवा बनवाए, यही बनवाए ले, देखी, तू बनवाए ले। तो हाँ? भैया कहाँ दे दिए छोटको? हाँ? कहाँ दे दिए? ठीक रहा, वही पाए। जेकर सहूर ठीक रहे, तो वही तो पाए। तू जिन बोलू ज्यादा, बता से तही है। ए, ढेर की जबान चले, खींच ले जबान, हाँ, ध्यान दे। समझ लू? अरे, तू उनकर जबान खिंचवा ना। हम जौन खिंची खींच दे, याद करबा। देखा तो कैसे तोहार बिटिया चढ़ के बोलत बा। बोले बिटिया हमार, बोले। ठीक बा? जा यहीं रहा। अब चल, चल, दोबारा। कौनो मतलब ना, हाँ। जा, चला जा, जाने के नहीं। यहीं रहा, यहीं खा, बनवा, चाहे वो फर पड़ा। हाँ, चले। जा। चला, जा ना? जा।